छोला भटूरा खाएंगे, खूब के मौज उड़ाएंगे। हाँ, छोला भटूरा खाएंगे। बहुत बढ़िया छोला भटूरा बनाए ही बनवरिया का मेहररुआ। खाई दुइ चार ठो तनका दबाई का, पेटवा में हमरे तरी हुए भइया, फिर आगे देखा जाई। हाँ। कल्हियाँ बनाए रही बनवरिया के मेहररुआ, बहुत छोला भटूरा बनाए रही। अब गयन पिछुअरवा कहीं खिड़किया कहीं, ओकरा रसोइया घरा मा से निकाल लान। सारे कहिया हमार होशियारी, हमार हाथ के पकड़ नाई पावा है आज तक। शुक्र मनाओ, सुखवा सार नाई रहा हमरे सथवा, नाई वहू का हिस्सा साझा करे के परत, त हमार कम होइ जात। तो हाँ भइया, आवत हो, आपो सब आवत हो, अहुते तनका आपो सब हमरे सथवा कंपनी देते हो तो बहुत बढ़िया रहा। सुखवा सारे के हम बलइबे नाई किहन, काहे से कि उ सार बहुत खात है, हम खाए के ना पाइत, तो यही नाता ओका नाई बलाए ना, बाकी भइया हो, अकेले हम खायू नाई पाइत है। हाँ, त बाबू लोग, अउता तनका हाली हाली चलाउता तो बहुत नीक रहा। ए छेदी काका, हम आइ गएन, आइ गएन सरऊ तुहाँ कंपनी दिए। सार नहीं का, अकेला बैठा खात हौ, और तैका कहत हौ, सुखवा सार के नाई बलान, हमें कंपनी दिए। कहा सरऊ। अरे बाप रे बाप, ई सार कहाँ से आए टपक परा? हम तो का बलइबो नाई किहन ना सारे का। का सोचत हा हो छेदी काका? यह तो ना सोचत हा कि हम का सुखा सारे क बलान नाई तभी आए कैसे गवा? अरे नाही सुखे बेटवा, तू तो झूठे हमरे ऊपर शक्का करत बाटे। हम ऐसे आएन ना, तो एक जनी लाई हम्मे दइ दिही खाब, कही कि बाबा हो, बूढ़ पुरनिया मनई भुखान होबो, तो लियो लइ लियो, खाइ लियो। आओ बच्चा, हमरे पास कहाँ बा इतना इंतजाम, भट्टी भाड़ा के हम छोला भटूरा बनवाई और खाई? तुहें तो सब पता है, तब काहे कहत हऊ? और जो सुखे खाए के हुआ जो तुहू का, तो दुइ रोटी बाटे, एक ठो तुहू खाइ लिया, एक ठो हमहू खाइ ली। अरे हाँ, दोनों जने खाइ लिया जाए। अरे नाही, नाही छेदी काका, हम तो वैसे कहत रहन। और दुइया भटुरवा लेहा बैठा हो, तो वहाँ का हम खाइ लेब, का तू खाइ लेबो? तुही खाओ, तुही खाओ छेदी काका। और हाँ, तनिका संभार के खायो, नाई कहू कौनो हुसियार मेहरारू जमाल घाटा मिलाए के दइ दिया होई, तो तहार, अरे हाँ, बाजा बाज जाई, संभरा रहो। जमाल घोंटा? अरे नाही, नाही बच्चा, पुरनिया मनई के साथे इतना भद्दा मजाक केउ ना करी। अच्छा, तो तू ना खाबो जो ना, तो हमहीं खाइ ली, तो बा का करी? वाह रे, वाह रे भटूरा, वाह रे छोला, बड़ा मस्त बना है भाई, बड़ा मस्त बना है। तारीफ करे के परी, वह बनावे वाले का तारीफ करे के परी, इतना बढ़िया खाना बनाए हैं। अरे दादा रे दादा, हमार तो आत्मा तृप्त होइ गए, आत्मा हमार। वाह रे लक्ष्मी जी, वाह रे मेहरारू, वाह, वाह रे घर के मलकिन, अतरा बढ़िया खाना। अरे हे बुढ़ऊ सरऊ छेदी ककऊ, तनी संभारी के बोला करौ। अरे जब तू जवान होतेउ ना, और इतना तारीफ केहू मेहरारू करतेउ, तो बिना कूटा गए तू बचतेउ ना। ई बुढ़ापा तहार तुहें बचाए लिहिस। जा सुखवा, हम तोरे सामने कहित बाय, हम केहू मेहरारू सामने थोड़ा कहे जाइत बाय कि बहुत तू नीक लागत ही, कि बहुत तू सुन्नर लागत ही, कि तहार कजरा तिनका तिरछा बाय, कि ललिया तहार तिनका बहि गए बाय। अरे बाप रे बाप, हे सुखा, ई काहे हमार पेटवा ऐंठे लाग पता नहीं। बहुत पेटवा ऐंठत बा भाई। खाओ, खाओ छेदी काका, खाओ सरऊ, अकेला अकेला खाबो तो पेट पिराई ना, पेट झरी ना, पकबो हगबो ना तो करबो तो का करबो? बहुत जोर प्रेशर बनावे लाग बा। ई जान परत बा, हम्मा जान परत बा कि हम्मा भागे के परी, जान परत बा कि हमार पेट झरी। हे सार सुखवा, अरे बैठते, बैठी हमार खबर खाओ। अब हम आइत बा, बहुत तेज पेटवा ऐंठत बा। इहै प्लेटवा, इहै प्लेटवा के हम छलवा आ भटुरवा हेरत रहन दादा। इहै प्लेटवा हमारे बुढ़ऊ उठाए लाए हैं। हेरत हेरत हम कच्चा होइ गएन, देख लेव इहै। ई बुढ़वा नाई कहिस कि बच्चा हो दई दे दू रोटी हमहू खाए ली। अरे मांग लेता बुढ़ऊ तब का खाए के ना पौते हो। चरा लाए प्लेटवा हेरत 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 एक पसर खून हमार घट गए। राम जाने हम कलिए से इतना हेरित बा कि हम का बताई, ना आइते तो हम जानियो ना पाइते। अरे बाप रे, तो मोटकी पतोहिया आइ के पहुँच गए। बच्चा है, तहरा सब ही रहो, हमार पेट बहुत तगड़ा खराब होत बा, लागत बा कि बहुत तेज प्रेशर बनाए बा। खेत में ना पहुँच जा भाली से तो कुल गड़बड़ होइ जाई। हम्मे भागइ दियो। इतना तेज पेटवा मरुआरत बा दादा, लागत बा चलो ना पाइब रे दादा। अरे बाप रे बाप, छोला भटूरा का दुकार खाए लिहन, हमार तो हालतिया खराब होन जात बा। अच्छा हे छेदी काका, शांत से बैठा रहो, तू जाओ ना, कहूँ परेशान ना हुओ। हम झिनकू के बप्पा का बलाइत बा, अब तुहे लाद के ले जइहैं खेत में पहुँचाए देहैं, और खेत में से तुहे अस्पताल में पहुँचाए देहैं। तू चलो फिरो ना, बहुत कमजोर होइ गयो छेदी काका। अरे हमार मोटकी पतोहिया, तू केतरा नीक हू दादा, केतरा नीक हू। जुग जुग जिया बच्चा, हमार पुरनिया मनई ख्याल करत हू एतना। जुग जुग जियो। बहुत तबीयत खराब होत बा बच्चा, बहुत तबीयत खराब होत बा रे मोर भैया, लागत बा बहुत तेज से पेट झरी। ए जीजी, आइ गे, आइ गे, बड़े जने आइ गे। तोहन गोहरावे के ना जरूरत पड़ा और ना फोन करे के जरूरत पड़ा। बड़े जने जानते जानत रहे कि हम्मे केउ गोहरावत बा। ए झिनकू के बप्पा, हाली से, हाली से छेदी काका का ले जा लो खेते, वहीं बैठाइ दे, झाड़े फिरिहैं। और झाड़े फिर लिया, ओकरे बाद मने अस्पताल ही पहुँचाइ दियो। इनका हालत बहुत गंभीर बा, बहुत गंभीर बा, आगे पीछे इनके केउ नाई है, हम ही सब बाटन, तो हम ही सबका मदद करे पड़ी। अब ताको ना। तबीयत खराब है, बुढ़वा सार हुल हुल का खाए लेस, का करे। चल, चल बुढ़वा सारे, हम तोका खेते में पहुँचाई, अस्पताल में पहुँचाई। चल ए सुखवा सारे, चल पकड़, दोनों मिला लेके चला जाए। ए बुढ़ऊ, वल्ला एक खटिया पे वल्ला हो, लाद के लाई चली पहुँचाई तुहें। हाँ, उठाओ बनवारी भैया, उठाओ, उठाओ जोर लगाए के, हम उठाइत बा अपने ओरिया। अरे त हमहू अपने ओरिया उठाइत बा, का हम झूठे पकड़े बाटेन? उठाओ, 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 जोर लगा के। सारे, एका हम नाई कहन नहा। अरे हे बनवारी भैया, उठाओ हाली, एन्ना लइका चलाओ ना, अबहीं हवैया बयरिया निकरत बा, कहूँ माला मिट्टेल निकरे लागी तो बहुत बुरा हाल होइ जाई। अरे हे बनवारी बेटवा, हे सुखे बेटवा, हाली चलो, हमें उतारो हाली, हम लोटा लइके भागी, लोटा लइके भागी, पेटवा झरी, अरे दादा पेटवा झरी। अरे छेदी काका हो, चलते त बाटी अब चलते त बाटी, अब पहुँच जाइत बा, तब पहुँचाइत बा तोहें खेते महिया। छेदी काका दुनिया भर का खाए खाए का लद ले हैं एक थरिया, और पेट झरे लागी तो नौबत कइ देहैं ये हमरन का। कहो बड़की जीजी, ई छोलवा भटुरवा जवन खात रहे छेदी काका, ई तो वह मेरवा रहा जीजी हो, जिसे कलिया बनाए रही हो। ठीक पहचाने दखिनाही, ठीक पहचाने। उहे छोला भटूरा वही हमरे बनल का हुए। एक प्लेट भटूरा छोला या कुलिया से चोराए लाए रहा। तब हम हेरी न प्लेटवे मिले न खनवे मिले। बहिनी न जानी कौने मिठुक कमाए गए हैं, उठाए लाए हैं। खराब हो जात है जिज्जी हो या चैतिया, केतरौ नीक चाहे केतरौ नीक बनाए के धई दियो। अरे दादा, अरे, अरे हे बनवारी बेटवा, हे सुखे बेटवा, बहुत जोर से प्रेशर आवत बा।